हेलो, हाँ भइया, नमस्कार। गभौरा से बोलित है अवधेश रंजन तिवारी उर्फ छोटकऊ भइया गभौरा। का हाल चाल है? ठीक है? हाँ, हाँ, पानी तो भइया आज कस के बरसत है हियाँ। का? नेटवर्क नाई है का? हाँ? का हो छोटकऊ? हाँ? कैसे बतवा? फोन आवा है, रुक जाओ, फोन आवा है। केका फोन आवा? फोन आवा है या। हाँ? या। ये तोरे हथवा में फोन आवत है? फोनवा में फोन आवत है कि हथवा में आवत है? ये जानो ब्लूटूथवा से कटिगा का यार? बहुत चूतिया हो यार, मने ये कौन में बतवात हो तू? जा हम जाना ही ब्लूटूथ से हथवा कनेक्ट हुए यार। अरे यही में ठीक है भइया, रखो, अब मैं बात करित है। यही में तू जा यार, हम जाना कनेक्ट हुए। मने फोन में बतवात है, तू हाथ में ना, जब भी हम धरे रहन तो हम जाना ब्लूटूथ से कनेक्ट होए, तो हम ऐसा लगा लेन, बहुत जने कनों में कोचे रहत है। अरे तो ये सुनाई तो है जान वो हम जानिन नहीं पाइत का कोचत है कनों में ऐसा नान ना। हाँ यार।